हमार बाबू सबेरे में भैंस खोल दिहिन चरावे खरती। हम कहेन, "2 मिनट रुक जा बाबू, चहिया बनाई दी, पी लियो तब जाओ।" लेकिन अकतान रहे, भैंसिया खोली के चला गए। 11 बजत बाटे, अबहीं तक के आए नाई। दाल, भात, रोटी, सब्जी बनाई के धई देहे हई। अब आपन अइहें भैंस चराई के तब खइहें। अब चहियो नाई पिए तो हम का करी, मारे अकतान रहे। अब चली बर्तन वर्तन माजी धोई के धई देई। बच्ची, ए बच्ची, बिटिया, ए बिटिया। बर्तन माजित बा, माज ली बर्तनवा तब आई बाबू। ए बच्ची, जरूरी बा, चली आओ, बाद में बर्तन माजियो। हे बाबू, ये लौंडवा कहिया तुम कहियो देखबे नहीं किहन, कहाँ से पकड़ के ले आयो? ए बच्ची, वही नदिया किनरवा भैंसिया चरावे गए रहेन, भैंसिया रही पियासी तो लइ गएन पानी पियावे। फिर देखेन ये बही के आवत रहे, बस इन्हें पकड़ के लइके हम चला आएन घरे। कहूँ अपन नदियावा महिया जीव दिया खरती तो नाई कूदा रहे? ए बच्ची, बोलत वोलत नाई है, तनिका खटियावा समकरो, वही पहिले वलारी, और उतना दूर से इन्हें पकड़ के लइके आएन, हम थकी गए, तनिका मदद करो बच्ची तो। हाँ, हाँ बाबू, लाओ, वलारा जाए। आओ, चलो, वल्लो। ए बच्ची, डॉक्टर के लगा फोनवा कइके तनिका बुलाओ तो। हाँ बाबू, लगावत है फोनवा। का जनी केकर भाई हुए, का जनी केकर बेटवा हुए, का जनी केकर देवर हुए। जब होश में आवे तो पता चले केकर हुए। लाओ लगाई डॉक्टर के लगा फोनवा, आवे जल्दी से। ए बिटिया, लाग फोनवा डॉक्टर के लगा। हाँ बाबू, लाग गे फोनवा। हाँ, हेलो। हाँ डॉक्टर, हमरे घरे एक ठो अजनबी आए बाटे, उनके तबीयत खराब बा, तो वहीं तनिका चला आवत्यो। हाँ, हमें नाई जनत्यो, हमरे बाबू के नाव है श्यामलाल। हाँ, तो उन्हीं घरे चला आओ। हे बाबू, आवत है डॉक्टर साहब। अब अइहें डॉक्टर तब बतइहें कि काव भय बा इनके साथे। श्यामलाल के घर इहे हुए? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, इहे हुए घरा। आओ देखा तो मरीज कहिया का भय बा। मरीज के हालत बहुत गंभीर है। ई काव कहत है डॉक्टर साहब? मरीज के हालत बहुत गंभीर है, कब ठीक होए कौनो पता नहीं है। ये अपन याददाश्त खोए चुका है। अब कहाँ से आए हैं, काव इनके साथे भय बा, काव इनके नाव है, डॉक्टर साहब सब भुलाई गए हैं। हाँ काका, सब कुछ भुलाई गए हैं। अब का होई दादा, ये कैसे जइहें अपने घरे अब? अब आई गए है बिटिया, तो इन्हें भगाई थोड़ो पाइब। जैसे तू हमारी बिटिया हो, ऐसे यहू हमार बेटवा हुए। हमार फर्ज हुए, इन्हें लइके आए ही, अपन दर्द दवाई कराई, ठीक आए जइहें बिटिया, होश में आए जइहें, तब फिर जइहें अपने घरे। काका, ये आपके रिश्तेदार आपके घर के ना हुए? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ये हमार न रिश्तेदार हुए, ना हमार जाने पहचान के हुए, ना इन्हें हम कहियो देखेन है। इन्हें हम नदी किनारे पायन है, बहा जात रहे तो देखेन, इन्हें निकाल के हम लइके चला आयन। जब ये सब बात है काका, तो पैसा कौड़ी के तनिको चिंता न किहो। दर दवाई इनके हम फ्री में करब, एक्को पैसा न लेब। अब हमें जनता हो डॉक्टर साहब, गरीब आदमी हन, उतना हमरे पास पैसा कौड़ी है नहीं। एक ठो हमरे बिटिया है, वो बड़ी होई जात है, बियाह गौन करे कहिया। अब कौनो मेर हम जियत खात रहेन, अब का करी, अब इन्हों कहिया कौनो मेर जियाई पालब। श्यामलाल काका, तू तनिको चिंता ना करो, इनके दवाई हम अपने पैसा से करब, अपना से करब, एक्को पैसा ना लेब हम। काव कही डॉक्टर, डॉक्टर तो भगवान होबे करत हैं, लेकिन तू भगवान के रूप में ये साक्षात हमरे घरे आई गए हो। अरे काका, इतना बखान हमार ना करो, चिंता तनिको ना करो तू। हम डॉक्टर होई तो डॉक्टर के फर्ज है सबके मरीज के और सबके देखभाल करे का, सेवा करे का, तो वह हम अपन फर्ज करी थी। चली काका, अभी हमें कई मरीज देखे के है। बच्ची हो, मेडिकल पर से दवाई लाई के दे देई, तो इन्हें टाइम से दवाई खवाई दिहु, खाना पियना खवाई दिहु, और जाई भैंसिया खोल के चराए लाई, हम भैंसिया खोले के टाइम होई गे बा। का जनी केकरे घर के बेटवा हुए, का जनी केकर देवर हुए, का जनी केकर भाई हुए, जेकरे घर के हुइहें, ये बहि बिलाई के आए हुइहें, तेकरे घर परिवार के ऊपर कौन हाल बीतत हुए। वह सब कितना परेशान हुइहें कि हमार बेटउआ कहाँ चला गए। लेकिन हे साथी, चिंता टेंशन तू ना करो, हमरे बाप बिटिया भले गरीब हई, लेकिन तहार दर दवाई कराई के तुहें ठिकवाए दिए, तहार याददाश्त आई जाए, तब तू अपने घरे जायो। का बताई बहिनी लोग तोहरे सबका ई, देखे महिया त लागत है कि बहुत बड़का घर के लड़िका हुए, लेकिन देखो दैव के रचा, कहाँ से कहाँ आई के बेचारू पहुँच गए, होश हवास खोई के हमरे घरे अनजब्बी घरे परा बाटे। लेकिन जाए दियो बहिनी, देखे महिया तो केतना सुंदर मुंदर है, डील डौर है, सकल सूरत है, चाल ढाल कुल बढ़िया बाय, लेकिन बेचारू लाचार होई के खटिया पहियर पड़ा है। लेकिन चाहे जौन हुए जाए ई, लेकिन हमरे बाप बिटिया इन्हें ठीके कइ दिहन। अब इनके ई सेवा बर्दाश्त कई के इन्हें हमरे सब जनी ठीक कइ देबे। और ई का कही, हम इन्हें पसंद करे लागेन। अब ये इनके जब होश आइ जाए, तो का जनी ये हमें पसंद करें कि ना पसंद करें, यहो हमें चिंता खाए जात है। लेकिन जाए दियो, छोड़ो ई सब बात। चली इन्हें दई देई, खाना खाए लिए, दवाई खवाई दी, इनके हाथे गोड़े महिया तेल मालिश कइ दी, मूड़े धई के तेल ठोक देई, और तीन चार जोड़ी इनके कपड़ा धरा बा, चली कुल भियाई के छाँट देई। अब जवन होए तवन देखा जाए, का करी बहिनी लोग। लेकिन इनके सेवा बर्दाश्त करत करती हम इन्हें बहुत पसंद करे लागेन अब। ए बच्ची, बिटिया। का हुए बाबू? का भे बाबू, बहुत खुशी हयो, कहूँ होश तो नाई आई गे साथी के? उनके होश नाई आया है बच्ची, तोहर मौसी आवत ही परदेसवा से। हाँ, ई का कहत हो बाबू? तोहरे मौसी के बिटिया का सदिया बाय बच्ची, तो 15 दिन के बाद ही बाय, तो वही मारा आवत ही। अब काव कही बाबू, जब से साथी आए तब से मौसी के घरो नाई गेन, कहिया झाड़ू पोछा लगायन। अब मौसी आवत ही, गंदा भय हुए घरा, काव कहिहैं? बच्ची हो, खनवा तू बनाए देहे हयो और धई दियो और लई जाओ परस के, और साथी कहिया हम खवाए दियब, दवाइयो वइया खवाए दियब, और जाओ तू अपने मौसी के घर अच्छे से बहार के लीप सैत दियो। बाबू हो, मौसी के घरा जाब हम बहारे लीपे सैते, तो 3-4 घंटा लाग जाए। तो साथी कहिया खाना परस के खवाए दिहो, दवाई टाइम से खवाए दिहो। अब उनके कपड़ा धरा बाटे, बाल्टी में हिया भिए दिहो, आइब तो हम छाँट के फैलाए दियब। जाओ बच्ची, चिंता ना करो, तहार बाबू सब कइ दिहैं। जब से साथी आए, तब से गंगा आई नाई अपने मौसी के घर द्वार बहारे। नाई हर दूसरे तीसरे दिने आई के दुआरा मोहारा बहारी के घर द्वार साफ सुथरा बर्तन कुर्तन कइ देती रही। अब वही अपने साथी महिया पूरा दिन बाझी रहत ही सेवा करे महिया। का जनी बाबू हमरे टाइम से दर दवाई खवाए, खाना पीना खवाए कि नाई खवाए पियाए। चलो जाए दियो, छोड़ो, ला इहे दुआर बहारे से पहिले शुरू करी। पहिले दुआरा बहारी के सब बहाई देई, उठाई के खरपतवार, फिर चली घर मा बहारी के लीप देई, बर्तन कुर्तन माज देई, फिर चली देखी हमरे साथी के का हाल चाल है। अरे गंगा बिटिया। आई गयो सब जने मौसी, हो देखो हमार छोट बहिनियो आई गए। गंगा दीदी नमस्ते। ए गंगा बिटिया, खुश रहो, ले जाओ हमार बहन घर मा धरो, और लाओ दुआरा मोहरा हम बहारी के साफ करी, और जाओ तू घर मा बहारी के बर्तन वर्तन धो बिटिया। मौसी मौसिया तोरे सब जने दुआरे बैठो, ई साफ सफाई घर के अब्बे हम देखो कइ देइत है दुआरा मोहरा। ई तो साफ सफाई हमरे चुटकी बजाए महिया होई जाए, अब्बे एक्को घंटा नाई लागे मौसी। ए गंगा बिटिया, जब जब आइत है हम तब तब तू हमें एको तरी नाई उसकावे देतू। घर से बहरे तक साफ सफाई, खाना पीना, कपड़ा लत्ता, सारा काम तू ही करत है बिटिया। ए सरस्वती बिटिया, जाओ तो गंगा दीदी के अपने मदद करो तो। हमार सरस्वती बहिन इतना दूर से थकी मानी आए है तो बैठे आराम करे, सारा काम हम कई लेब। बड़ी बहिन है ना। हे मौसी मौसिया, तोहरो सब जनी बैठो, आराम करो, जाइत है हम खटिया लइके आइत है। का बताई बहिनी लोग तोहरे सबका, हमरे बिटिया का भागी होई गए। नान्हेन पहियर भगवान महतारी छीन लिहिनी, अकेले कई दिहिन। लेकिन का बताई, जैसे कहूँ से आइत है देश परदेश से जुड़ते हमार बिटिया मौसी मौसी कई के छोप दियत है। अको तिरिन हमें नाई उसकावे दियत। देखित है बिटिया कहीं इतना दुख होत है कि छाती फाट जात है। लेकिन हाँ, हमहू अपनी बिटिया की निहायत मारित मोहाइत है। दुई भाव नाई करित कि हमारी बिटिया हुए, हमरे बहिन के बिटिया हुए। अपने बिटिया की निहायत हम दोनों जनी कहिया मानित है। हे अम्मा, जाई गंगा दीदी के कुल समनवा दे दे। हे बिटिया, बाद में हिया दे दिहु समनवा, तहार बड़ी बहिन हुए गंगा दीदी, केतनो तुहै रोकत ही मिनहा कह देत ही, लेकिन जा बिटिया, कुछ काम मदद करवाए लियो। हे भगवान, बहिन सबका दिहो, लेकिन हमरे ऐसे बहिन केहू कहिया नाई दिहो। हमार बहिन इतना बढ़िया हमें मानत मोहात है कि का बताई तोहरे सबका। ए बाबू, खाना ना खाबे? नाही हमार बेटवा, डॉक्टर साहब कहे है कि इनके खान पियन पहिया ध्यान दियो, खाली एक रोटी और खाई लियो बस। नाही बाबू, हम नाही खाब, हमें नाही अच्छा लागत है। बेटवा हो, तोहरे घर परिवार के तो हमें पता नाही है, का अपने घरे खात रहो, का अपने घरे पियत रहो, का तुम्हें पसंद है, का नाही पसंद है। लेकिन हे बेटवा, हम बहुत गरीब आदमी है, जौन हमरे नून रोटी जुरत आटत है, जौन अपनो खाई थी, वह तुहू खवाई थी, तोहरो दवाई कराई थी बेटवा। हम ओका नाई कहत हई बाबू, खाली हमार खाए के मन नाई कहत बा, हमें खाना नाई अच्छा लागत बा। ए भैया, लियो खाई लियो खनवा और दवाइयो खाई लियो, नाई बे हमार बिटिया आई तो हमें डांटे कि बाबू हो तुसे कह के गए रहन कि साथी कहिया हमरे टाइम से खाना खवाई दियो, दवाई खवाई दियो और तू खवायो नहीं। कहाँ है गंगा बाबू? ए बेटवा, आज उनके मौसी आवत ही परदेस से, तो गए ही अपने मौसी के उहे घर द्वार साफ करे। एक महीना होई के अपने मौसी के घर द्वार साफ नहीं की। जब से तू आए बाटे बेटवा, तब से तोरे सेवे पाती में हिया लागे ही। तो लियो खनवा खाई लियो, अब हम बलाए देइत है। लियो बेटवा दवाई खाई लियो, और जाई इसे हम भैंस खोली के लेके जाई, और वैसे बलाए देई गंगा बिटिया का। ठीक है बाबू, तो जल्दी से खवाए दियो। देखत हो हमरे सरस्वती के बाबू, जैसे हमार बिटिया बिना माई के है, तैसे हमार जीजा ई कितना अच्छा संस्कार अपने बिटिया का सिखाए है। कौनो चीज के गुण के कमी नाई है। हाँ सरस्वती के अम्मा, तू बढ़िया कहती है। हमार साढ़ू भाई अपने बिटिया कहिया बहुत अच्छा संस्कार सिखाए है। ए मौसी, मौसिया, अब बखान बंद करो। तहार गंगा बिटिया ई देखो कचौड़ी चटनी बनाए के लेके आई ही, लियो नाश्ता पानी करो। खाओ मौसी, मौसिया, काहे देखत हयो? हे गंगा बिटिया, यह देखी थई, इतना बढ़िया ये कचौड़ी बनाए है स्वादिष्ट कि इतना बढ़िया तहार मौसी नाई कभो बनौती। ए मौसिया, कहाँ हम बढ़िया बनाए पाइत है? मौसी तो शहर कहर महिया रहत ही, वह बहुत बढ़िया बनावत ही। हमरे मौसी के हाथे महिया जादू है। हे गंगा बिटिया, जैसे हमार बहिन कौनो चीज बनाए देती ही बढ़िया स्वादिष्ट बनत रहा, वैसे बच्ची तुहू बनावत हू बढ़िया। तोरो हाथे के खाना महिया बहुत बढ़िया स्वाद रहत है। तोरे हाथ महिया बच्ची अन्नपूर्णा के वास है। ए मौसी, मौसिया, हमार बाबू हमें खाना वाना बनावे सिखाइन है। कहिन बच्ची हो, तहार अम्मा ऐसे ऐसे छौकत भूजत रही, ऐसे ऐसे बनावत रही, तो ऐसे तुहू बनाओ। ए गंगा दीदी, आओ बैठो, हमरे दोनों जनी खावा जाए बढ़िया से कचौड़ी। नाही सरस्वती बहिन, तू खाओ बैठ के कचौड़ी, हम खाए पिए हई। नाही गंगा दीदी, एक्के ठो खाओ। अरे गंगा दीदी, का भय, काहे तरह अकतान है? यस है सरस्वती बहिन, एक जनी अंजबी हुई, वही गंगा जी मा बही के किनारे लाग रहे, तो बाबू गए रहे भैंस चरावे, तो उन्हीं का लइके आए है घरा। तो मौसी मौसिया हो, उन्हीं के दर दवाई खानगी सब कुछ हमहू बाबू सेवा बर्दाश्त करित है। दीदी, उनके नाव काव है? हाँ गंगा बिटिया, काव नाव है वह बेटवा के? गंगा बिटिया, वो बूढ़ है कि जवान है? मौसी मौसिया, अबहीं वे नया उमर के है, अबहीं तो उनके बियाहो नहीं भय हुए। काव कहू गंगा दीदी, अबहीं वे नया उमर के है, अबहीं उनके बियाहो नहीं भय हुए?